अरे, कितनी सुंदर लग रही हूँ मैं, और उस पे ये लाल रंग का लिपस्टिक तो एकदम कमाल लग रहा है। अब क्या करूँ, मेरी ब्यूटी ही अलग है। अरे हे फलाने की बिटिया पगलेटियो, तू बहुत सुंदर हयू। तो जाओ, चुल्लू भर पानी में डूब के मरी जाओ। अरे का हुआ, दिन भर लिपस्टिक पोतत रहत हू, तोहरे काम धंधा नाई है? अरे क्या मम्मी जी, क्या चिल्ला रही हैं, हरदम गला फाड़ती रहती हैं। अरे मेकअप ही तो कर रही हूँ, और हाँ, इतना तेज मत चिल्लाया करो, नहीं नत्थी फाट जाएगा तो परेशानी हो जाएगी आपको इस उम्र में। अरे का कहे है रे ते, तुअरे नत्थी फाटे फलाने की बिटिया? तोहरे माई के नत्थी फाटे, तोहरे दीदी के नत्थी फाटे, हमार नत्थी फारे आई। और कौनो काम नाहीं देखात, बस एक थोबड़ा रंगे के, ने काम नाहीं देखात कौनो। अरे पूरे घर में बर्तन परा है, ओका के माजी? तोहर बाप आके मजिहैं, हैं? कि तोहर महतारी मजिहैं, कि तोहरे से नौकर वोकर भेजन कि उनके सब मजिहैं? अरे क्या तब से बड़बड़ा रही हैं, मुझसे ये काम वाम नहीं होगा, मैं काम वाम नहीं करूँगी। अरे मैं यही मेकअप कर लेती हूँ, वही मेरे लिए बहुत ज़्यादा काम हो जाता है। मैं कुछ करने वरने वाली नहीं हूँ। हाँ, ये जो मैं मेकअप करती हूँ ना, आपके बेटे के लिए ही करती हूँ। मैं कुछ काम वाम नहीं करने वाली, क्योंकि मैं बड़े बाप की बेटी हूँ, मुझे आलस बहुत आता है। मुझसे ये काम वाम नहीं हो पाएगा, जाइए यहाँ से आप। सीधे साधे से जितना घर में बर्तन पड़ा है, कुल उठाई लियो, लइ जाओ कुल इज्जत से पिछवारे माज लियो, नहीं तो अगर हमार मूड़ अब खसकी गए, तो उठाइब सोटा और बत्तीसों चौतीसों जटवा कुल तूर डारब तोहरा माई नहीं के। ओ मम्मी जी, अभी तक तो मैं आपसे कायदे में बात कर रही थी। मैं पहले बता दूं, इस गर्मी में मैं काम करने वाली नहीं हूँ। अरे हुआ देखो हमरे माई के, सिर्फ इन्हें कह दो भर तसला ठूसे का लीले का है। इन्हें माई के हम बनाए बनाए दियई और ये तसला तसला लीले, काम करे के ना कहो। ये फूल के बनी है आई माई, नहीं के मार देब कनपटा नपटा लाल हो जाई। हमार से फालतू नहीं, हम ललका जिज्जी होई, जौन आई हूँ बड़की बन के ब्यूटी पार्लर वाली। शट अप मोटको, जब देखो तब बड़ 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 बड़, इनका मुंह नहीं सब शांत हो रहा है। दिमाग खराब करके रख दिया है मेरा, मेरा माथा एकदम सनक गया है। हे माई नहीं के, अगर हमसे फालतू चिल्लाबू तो नत्थिया पकड़ खींच लेब अब्बे। जो आई हो यहाँ चिल्ला रही हो ना, जो जूरा बना के आई हो, जूरा पकड़ के घिर्रा के मारूंगी अभी। नहीं यहाँ से निकल लो मोटको बुढ़ियो। हमेशा मुझको बोलती रहती हैं, आपको पहनने का ढंग है? हमेशा जब देखो तब आपका पेट दिखता रहता है। तो उन्हें दिखाती रहती हैं साली बुढ़ी कमीनी। अरे राम रे दादा दादा, अरे ई कुल सुने से पहले हम काहे धरतिया फाड़ नहीं गए, हम समाए काहे नहीं गए? अरे ये हमार पतोहिया देखो हमसे जबान लड़ावत ही। अरे बाप रे हमारे मैया हो, अरे हमार किस्मतिया फाट गए रे दादा, फाट गए, बचाओ हमें। अरे हे झिनकू पप्पा, हे झिनकू पप्पा, यहाँ रहो, बचाओ मोटकी के, नहीं मर गए अब्बे। का रे मोटकी, का भय? का हरदम चिल्लावा करत हे, बवाल मचाए रहत हे? का हरदम जब देखो तब तोहरे दू जने झगड़ा करा करत हिउ आपसे में? कट मर जाबू आपसे में तोहरे दू जने। अरे उ जौन तोहर बेटउआ बा विदेश से तोहरे पतोहिया के बियाह के लइके आए बा, तोहरे काबू में नाहीं रही उ। और फालतू चिल्लाओ ना, हमार माथा ना गरम करो। और हाँ, आज ते जौन तुहें झेलत आइत है ना, हम ही सिर्फ झेलू पाइब, और केहू झेलो नाहीं पाई तुहें मोटकऊ। और केहू होत ना तो भाई दी होत तुहें यहाँ से उठाई के। अरे हे झिनकू बप्पा, तोहार हिम्मत कैसे भय ओकरे साइड से बोले के? अब तोहार खैर नहीं है, रुका रहो, तुहें बताइत है, रुका रहो, रुका रहो। अरे वो जौन वो खड़ी है पिछवा, उन्हें ना बोल पायो, दिन भर से मेकअप के बिलारियस मुँह लिए मेकअप करित रहत ही। उन्हें बोलेउ ना, हम ही बोलेउ, मोटकऊ बोल लिहो तू। अगर आपका उम्र समय हो गया तो भर तसला खानो ना खाओ। मम्मी जी, आपका पेट नहीं है, टैंकर है, टैंकर। हाय रे बाप रे बाप, ये का मूड़ी पे चढ़ा के धइ लेही दहियरक पुतवा। अरे कान कहाँ से का उठा लाइस नंगी पुंगी के, हमार किस्मत, हमार जिंदगी खराब कइ दिहिस। अब तो हमार मूड एकदम सनक गवा, अब बस मर्डर होए वाला बा, मर्डर। अरे बाप रे दादा, ई तो हमरे ही बात होत बा, हमें पता बाटे। हे बनवारी भैया, निकल लियो यहाँ से, नाहीं तो मोटका मार डरिहैं तुरंते। अरे जनते हो भैया, मारी तो खोपड़ी उपड़ी फोड़ दी तुरंत। ए भैया, निकरे दो, नाहीं तो हम ही कनपट्टी मारी, कनपट्टी, कनपट्टी का घिर्राए घिर्राए मारी, बहुत मारत ही। जाए दो भैया, हटाओ, हम ही जाए दियो, हटाओ। अरे, ई सास पतोह के झगड़ा होए और खतम होए वाला कभो जिंदगी में नाहीं बा। हम बनवारी होई, पिसाई जाबो ही, खून उठब हम ही, निकल लियो दियो हमें। पापा जी, कहाँ जा रहे हैं आप? ही इनको झेलिए, मैं नहीं झेल ओल पाऊंगी। मैं भी जा रही हूँ यहाँ से, इनका शक्ल मैं नहीं देख पाऊंगी। हो देखो, बनवरियो सार निकल गए और इहो पतोहियो मार निकल गए, हम ही बचेन यहाँ। अरे इन्हें आवे दो संझा के, अइहैं इनका मुड़िए उड़िए फोरब आवे हैं। हाँ तो बहिनी और भाइयों, अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक जरूर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद। आपकी अपनी ललका।